नमस्कार, स्वागत है आप सबके हमरे चैनल अवधी रसोई मा। आज हम बनावे जाइत है आलू के बहुते ज़्यादा स्वादिष्ट और चटपटी सब्जी। तो एका बनावे खातिर हम एक बड़ा चम्मच ले लिहन है सरसों और एक छोटा चम्मच हम ले लिहन है जीरा। तो ये दोनों का अच्छे से भून लिए का है। तो हम कढ़ाई में हम डाल दिहन है दोनों चीज़ी का और एका 2-3 मिनट तक अच्छे से भून लियो, जब तक कि चटके ना लागे तब तक एका भूने का है। इसे चलावा करो जौने से जल ना जाए। तो आप देख सकते हो एमा बढ़िया चटके लागा है। तो हम एका एक प्लेट में निकाल देबे और जब ई ठंडा हो जाई तब एका दरदरा कूट ले का है। अब ध्यान रखो एकदम बारीक ना पीसे, दरदरा कूटे का है। तो ये अच्छे से ठंडा होइगा है। ओकरे बाद में हम एका हियाँ पीस लिहन है दरदरा दरदरा। आप देख सकते हो जेमन अदरक कूटी जात ही वही मन हम एका कूट दिहन है। तो हियाँ हम ले लिहन है आलू। तो हम तीन से चार आलू का अच्छे से छील कर, धोए कर, ये मेर के काट लिहन है लंबा लंबा। तो अब का करे का है, हम एक कढ़ाई में डाल दिहन है तेल। तो हम 4 से 5 बड़ा चम्मच तेल ले लिहन है। तेल अच्छे से गरम होइ गवा है। अब एमन हम पूरा आलू का डाल का एकदम बढ़िया सुनहरा रंग आवे तक एका भून लेबे। तो एका बीच बीच में चलावा करो, आँच का मध्यम राख्यो, जने कि फटाफट से होइ जाए। तो अब एका भूने में आपका लगभग 2 से 3 मिनट लागी और एकदम फटाफट से आलू बन के तैयार होइ जात है। तो आप हियाँ देखबो कि कितना बढ़िया से कलर आ चुका है। तो बस आलू का इतने पकावे का रहा। तो अब हम एका एक प्लेट में निकाल के रख लेबे, ओकरे बाद में आगे के काम करा जाई। तो यहाँ प्लेट में निकाल लिहन है और कढ़ाई में हम ले लिहन है 2 से 3 बड़ा चम्मच तेल। तेल में हम डाल देबे लहसुन, लगभग 10-12 कली लहसुन का आराम से एकदम बारीक बारीक काट के डाल दिहन है। तो लहसुन का थोड़ी देर के लिए भून लियो और जब लहसुन अच्छे से होइ जाए तब एमन हम डाल देबे एक प्याज का बारीक काट के। और प्याजों का एकदम बढ़िया सुनहरा रंग आवे तक का भून लिए का है। तो हम यहू का चलाए चलाए के अच्छे से सुनहरा रंग आवे तक भून लिहन है। आप देख सको तो एकदम बढ़िया रंग आ चुका है। एमन हम डाल देबे आधा छोटा चम्मच हल्दी पाउडर, 1 छोटा चम्मच कुटी हुई लाल मिर्च, और यहू दोनों का अच्छे से भून दियो मसाला के साथे, मतलब कि प्याज के साथे। एकरे बाद में डाल दियो आलू। आलू के हम 2 मिनट तक मसाला के साथे भून लियो। तो ये हो चुका है। ओकरे बाद में आप जौन भून पीस के दरदरा कूट के मसाला लिया गा रहा, वहका डाल दियो एमन पूरा। और एके मसाला के साथे भी आलू के हम 2 से 3 मिनट तक अच्छे से भून लियो। ओका बीच बीच में चलावा करो, आँच का मध्यम राख्यो। तो एका हम अच्छे से चलाए लिहन है और एकदम बढ़िया रंग भी आए गवा है। एमहन अब हम डाल देबे नमक स्वाद के अनुसार, और नमक डाले के बाद में भी एकदम अच्छे से 1-2 मिनट तक और पकाए लियो, ताकि नमक अच्छे से मिल जाए। और साथे साथे हम दुई ठो हरी मिर्ची भी काट के डाल दिहन है लंबा लंबा। तो बस आलू बन के तैयार हो चुका है। अब एमहन हम डाल देबे 1 बड़ा चम्मच पानी, 1 से 2 बड़ा चम्मच पानी एमहन डावे का है, ज़्यादा पानी ना डावे। पानी डावे से मतलब केवल यह रहत है ताकि जौन मसाला है वो आलू में एकदम अच्छे से चिपक जाए। ओकरे बाद में आधा नींबू के रस डाल देबे ताकि आलू एकदम बढ़िया चटपटा बने। तो यह होइ गवा है, यहू का अच्छे से चलाए दियो और बस ये बन के तैयार हो चुका है। तो अब हम एका एक प्लेट में निकाल देबे। तो आप एका कौनो भी सब्जी, मतलब कि कौनो भी रोटी या फिर पूड़ी के साथे खाबो, आप सबका बहुत अच्छा लागी। तो आप एका बनायो, अगर वीडियो पसंद आवा है तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करो। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।